बना है कांच का मंदिर, सजावट हम भी देखेंगे। बना है कांच का मंदिर, सजावट हम भी देखेंगे। इधर लक्ष्मी मैया को जल्दी है, उधर मलिया मचलता है। इधर लक्ष्मी मैया को जल्दी है, उधर मलिया मचलता है। मचलता है तो मचलने दो, मचलते मलिया का नजारा हम भी देखेंगे। बना है कांच का मंदिर, सजावट हम भी देखेंगे। चला, पूजा पाठ होइ गए, चला खाए पिए के इंतजाम हुए। और हमरी खान गरीब के दिवाली। हे दुलहिन, कहाँ कहाँ धई आई दिवालिया? कुलिन होइ गए कि ना बहिन? कुलिन धई आएन अम्मा, खेतवा में बचा है, पुरनके घरे बचा है, बस और कुलिन धई आएन। अच्छा, लइ जा खेतवा में धई आवा और पुरनके घरा पे, और ये भैंसिया खुटा धरे के ना भुलायो। अच्छा, हम लइके चली जाते खेतवा का अम्मा, दीदी गोहरा देतू, चली जाती है पुरनके घरे का। हम जाबे तनी दूर, फिर अउबे दौरी। वनही लइके चली जा, जा धई आवे दिवलिया। बड़की, ओ बड़की, कहाँ गई रे? इनके सबके यहाँ तिवहरवा के दिन नाय पता है, का जानी कहाँ गायब भय बाटी। आई है दिवाली, नाचेंगे हम सास पतोहिया झूम झूम के, झूम झूम के, सारा गौना देखे घूम घूम के, घूम घूम के। अम्मा, एक ठी मउ गाय दी, बहुत जोर में गावे के मन कहता है अम्मा। अच्छा ए, काम पे ध्यान दियो, अब बकतही नाय, एक जनी लइके चली जाओ, उहाँ भैंसी के खूंटा पे धइ के आओ दियाली, जानती है? अच्छा ठीक है अम्मा, हम जाता ही, जाई धई आई। पुरनके घर के जाती है दीदी, तैसे गदारन का देख लू, नाहीं कहूँ अनुवादी करे, केहू अरहन लइके आवे। बोलाए आई अगर मिल जइहें तो रहिया में। हाँ, जाता ही से बोलाए, उबे मिल जइहें तो। भाई, एका तुहिन जलाओ, एका तुहिन जलाओ, हमरे एका देखे डर लागत है। ये बहुत बड़ा बाटा है, खूब ऊंचे ले जाए ना। एका जलाओ तुहिन भाई। तू ऐसे डराती है? ये इतने से पता ना कितना दगाए डायन हुआ, एरिया गरन बहुत दगायन। तू इतने बड़े डराती है, रुक जा, अब्बे हम जलाई थे, देखिए वैसे देखिए। जाई जल्दी जल्दी धई आई, ई तो अंधियार होइ गए एकदम, ये देखाते न रहिया में। या गेदहरवा यहीं बाटे, लौटी त फिर बोलाए चली। देखियो, देखियो, हमरे डर ना लागत पड़ाका से, चाहे जितना पड़ाका हुए हम सब दगाए दिए। ये देखा कितने ऊंचे ऊंचे ले जाता है, कितने ऊंचे ऊंचे ले जलता है, देखा। बस बंद। तू दुइ जने कहाँ ही हमका देखत रहे, चला आए मेरे पीछे पीछे। बड़की अम्मा, कब्बो आवत नाहीं रहन, आज हमहू आइन कहिन जे अपन पुरनका घरे देखि आई महू। हे बच्ची, छुट्टी होए तो यहीं आवा जे, खेला जे, यहाँ तो बहुत शांत देखात बा, ठंडा ठंडा मौसम है। ठीक है भैया, छुट्टी होए के बाद यहीं भाग गयो जे, यहीं खेला जे। तुहें दुइ जने घरे जाए के रहा, तो महतारी हेरत रही। आ चला खाना पीना खाओ, नहीं है केहू घर दुआर फूंको, अनुवादी करो। तोरे साथे चला बड़की अम्मा, अब्बे चलबू तो हमहू चलबे। चला हे, दू तीन ठी बचा, चला दगा लिया जाए, नहीं घर ले चला जाए तो मम्मी हुआँ डटिहैं, वह रिंकुआ आवत है, और पिंकुआ वह है, चला थोड़े के खेल लिया जाए, चली जाए, नहीं अब्बे हुआँ जाओ जाए तो बिगड़ा जाओ जाए। ठीक है भैया, लाओ, लाओ जल्दी जल्दी दगा लिया जाए। अरे चलबे, कलुआ के लगे पड़ाका वहीं बचा है, चल दगाए लिया जाए, नहीं बदिया में दगाए। हाँ बे, चल दगाए लिया जाए, नहीं कहे कि हम तो लावा रहेन, रतिया के 10 बजे ले दगाए हैं। ए कलुआ अबहीं और लेहे है, आज न दइहें तो आज इनके छोड़ लिया जाए। लेकिन यार, ओके बड़की अम्मा आई है, बड़की अम्मा अगर देख लें तो अपने सब घरे बता दें, डांटो खा जाए। ये जाए अंदर में तो फिर जो है ना छोड़ा जाए। देख बे देख, कलुआ बड़की अम्मा चली गई। आओ तो दौड़िया दगावा जाए तो, अब ज्यादा उ करिहन, मार के भाग लिया जाए। ये दगाओ, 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 ये हमरे लगा भैया है, दगाओ भैया। रुका, दगाओ नहीं, दगाई देते ही, दगाई तबे चलबे। ई तो घूमत है, देख भैया, देख, देख। बस खतम होइ गया, हम तो बहुत लावा घरा धरे ही, घरा चलब तब दगौबे। ए कलुआ, बे एक ठे मऊ दे दे। नाहीं, हम देब ना, एको ना देबे। हम अपनी ता लावे, तोरी ता हम देब ना, एको ना देब। माँ आए हमरे बहिनिया के। एक ठे दे देबे, एक ठे मांगे तो एक ठे दे दिए बस। हम देबे ना, देबे, दे देबे तो हमार बहिनिया हम घरे बताए दे। ए बे देख, इनके घरे जले लागे। हाँ, चली, भाग चली बे, नहीं अपने सबई के लागे। भाग चलो यहाँ से जल्दी जल्दी। दगाए नहीं सबई है, नहीं बे अपने सबई के लागे। हाँ, चल बे, चल। चल, भाग चली, नहीं बे अपने घरे चलिहे और रहन दे, भाग चली यहाँ से जल्दी से। मम्मी का करिए, आज तो मार मुड़ गया। भैया, तोहिन के पड़ाका दगाओ का?